बड़का जिज्जी, बैठा, ओनातू का है? नहीं छोटका आइ जइहैं त फिर जाए ना दिया है बहिन अपना पंचन का सबन का। बैठा, जल्दी बैठा। अरे बैठित मझली, बैठित है, सोचित कि कुछ रहि त नहीं गवा, काहे से कि 2-4-6 घंटा तो लाग जाई ना बूटी पारले मइहाँ। हाँ? अरे बड़कई जिज्जी, बैठो, बैठो। अरे जौन कुछ भूलि जावा जाई, हुआँ बूटी पारले वाली, हुआँ मैडम से मंगाई लीन जाई, दइ दिया है। हैं, नहीं तो अतना जब हम पंचे करउबे एक से बेक से, जौन है कि अपन भौंहा चरवउबे त अतना रुपया न दियाबे उनका? रुपया दियाबे त चाह नाश्ता त करवउबे करिहैं। हाँ, उ तो बात है, थोड़ा डिस्काउंटवा ले लीन जाई। कह दीन जाई, या तो डिस्काउंट दिया, या तो फिर हमका पंचन का हैवी नाश्ता कराओ, जौन हम कही जौन। हाँ? चलो अच्छा बड़कई जिज्जी भाई, चलो, चलो हाली चलो, नहीं छोटका आ जइहैं तो फिर जनतू है पछलगनी है। असमा हम पंचे कराए आवा जाई, आ जौन है कि वह जौन है घर मा रही अपन काम धंधा कर लई। जब गायब होइ जावा जाई तो पता ही नहीं चली वे कहाँ गई। हाँ? अरे सजी धजी के कहाँ जातू रे हलवाइन की बिटिया? अरे कहाँ जातू है? मने सास ससुर से पूछे जाँचे क जरूरत ही नहीं ना? लियो, जाहे का डर रहा भतार काटो, आई गई। अरे बोली है कुछ मटकी? या जुल्फाई, कहाँ निकरी तुम दुई जनी बेग वैग रखि के, माँ चमा के धमकी के? लोले लाल की नानी, मुँह का बगारे खड़ी हो? अरे बताओ तो कहाँ जातू तैयार होई के बेग वैग लइके अपना? कहू पूछे जाँचे क जरूरत नहीं, कहो नानी हो रही हो। अरे बूढ़ा है बा, मरी नहीं गई मरी, नानी हो रही हो। अब पूछ पछोर लीन करो, कहाँ का जातू बताई दियो, कहाँ का टिकट काटियो है। अरे अम्मा, फर्जी गुस्सा से ना। अरे जाइत है, रक्षाबंधन नहीं नंगचिया ना, तो रक्षाबंधन के तैयारी करे का है। हाँ? अरे तो नानी होरी, रक्षाबंधन के तैयारी करे त अबे तो रक्षाबंधन की एक महीना है, तो एक महीना में अबे कौन तुम तैयारी खरीदारी करे जातू है? अरे अम्मा, खरीदारी नहीं करे जाइत है, तुम समझा करो ना, जमाने के मनई हुआ तो समझाओ। अरे अम्मा, जाइत है विक्स करावे, विक्स। हाँ? बहिनी, या विक्स कौने खेत के बथुइया है? ई तो हमहू ना जानित है। वो मोटकी, या विक्स काहे कहत रिये? अरे अम्मा, तुमका कही तो पुराने जमाने के मनई आयु, अब पढ़े लिखे हुआ तो जानो। भतार काटो, जैसे ई बड़े एमए बीए पास हैं, आई हमका सिखावे। अब बताइए, विक्स काहे कहत है, का करवावे जात है? अरे जुल्फाई, तोहिन बताई दे। अरे अम्मा, जौन इक्स बिक्स, जौन हाथन ग्वाड़न मइहाँ सब करा जात है, और ईसीएल फीसीएल उहे सब करवावे जाइत है, जाइत है ब्यूटी पार्लर। हाँ अम्मा, अब एक महीना है, हम सोचे रक्षाबंधनवा के, तो अपने मइके वइके जब जाबे तो थोड़ा साफ सुथरा होई लई, चमक वमक लई, काहे से कि अब धान वान लगाए तो करिया होई गए अम्मा हो। भतार काटो, करिया होई गई, करिया सब गहरका बनाए जाती। नानी होरी, जौन भगवान दिहिन सकल सूरत, ओहे नीकी लागत, ओहे बनावटी सकल नहीं नीकी लागत नानी होरी। जुल्फाही के तिनिक जौन सकल बनाइन ओहे रही, तोर जौन सकल बनाइन ओहे रही। तो का करे क अम्मा, आखिर ब्यूटी पार्लर मइहाँ सबका सब चीज करावत है, तो थोड़ा बहुत तो आखिर चमका करत है। आ भौंहे उहे होई गई है, बहुत दिन से नहीं सिट कराएन, तो वहू का सिट करावे क है। आ हाथन वाथन मइहाँ देखा, और वहाँ सब करिया करिया होई गे, सब धान वान लगाएन, हाथ करिया करिया होई गे। तो वह विक्स करावे जाइत रहन, कराए ले अम्मा हो, कराए लिए दिए मो अम्मा। रक्षाबंधनवा मइहाँ बम्बई वाली दीदी आए रही, आ गुटका बच्ची तो उबे करिहैं, आ बम्बई वाली दीदी आई हैं तो वही चमका करती हैं, उनके आगे फिर हमार बेइज्जती हुए लागत है अम्मा हो। फलाने के नानी विक्स करावे जइहैं, चुप्पे घरन मइहाँ बैठ जाओ, नहीं इक्स बिक्स निकाल लिया भाई। अब कहाँ पाया रुपया रे? हाँ? ये बुढ़िया भतार काटी का जानी कहाँ से मरी गया है। हमका लगता ही रहा कि बुढ़िया या छोटकी कऊ आ जाई तो टांग अड़ाई जरूर। बड़काई जीजी से कही तरह निकर चलो, निकर चलो, लेकिन इनका दिमाग नहीं आवा कि हाली से बैठी लई। ई बैग वैग मा काया पैक करी हरी? ई झोरा मा काया इतना बैग वैग मा पैक करके लिहे जात है? अरे अम्मा, इमा जौन है कि वह जौन हमरे नैहरे से आई गोझिया, जौन है कि मालपुआ, आ इहे सब धर लीना है, आ एक बोतले मइहाँ पानी धर लीना है। तो हम सोचन कि विक्स उक्स करावे में 4-5 घंटा लागिन जाई ब्यूटी पार्लर मा, तो उहे खा के नाश्ता पानी करा करबे, नहीं भुखा उखा जाबे, तो खातिन लिए जाई तो आधा दिन लाग जाई अबे ब्यूटी पार्लर मा। नानी होरी, साथे नाश्ता पानी सब कुछ लइके जाती हैं, भुखड़ाओ। कहूँ जावा का नहीं, चुप्पे हियाँ बैठा जाओ घरन मइहाँ, और रोटी दाना बनाओ, और जा खेत निराय आओ जाके। जइहाँ ब्यूटी पार्लर, हीरोइन बनी हीरोइन, ऐश्वर्या राय बना का मरी जाती हैं नानी। अब अम्मा हमरे शरीरी मा आगी ना लगवाओ आगी, हाँ, ये कपारी खून घट जात तुम्हार बात सुन के। मने काम धंधा तो हमेशा करा करी थे। अरे कब्बा तो हमका पंचन का सज बज लिया दीन करो। अब पुरान जमाना थोड़े रहि गा अम्मा, नवा जमाना, नवा जमाने के हिसाब से बहुरियन का रखा करो। देख लिहा बहिनी, भैया, बाबू लोग, देख लिहा, ई नानी लोले लाल की नानी, ई हमका आई पढ़ावे पट्टी, ई हमका हीरोइन बना के मरी जाती भैया हो रे। हाँ, कटरीना कैफ बनी है, कटरीना कैफ। हाँ? अरे बड़काई जीजी, मने कहाँ जातू हमका छोड़ के दुई जनी? अब का नहीं हमका बताओ, बने भा दुई जनी चल दीन अपने अपने नैहरिया। भतार काटा तो आग लगावा है। नैहरे नहीं जाइत बा छोटकी, जाइत रहन ब्यूटी पार्लर, तउन अड़बंगा लगाई दीन सब जनी। ब्यूटी पार्लर हमहू जाबे, हमहू का भौंवा सेट करावे का है, हमहू का वैक्स करावे का है। जा लोले लाल की नानी घुघट्टाहा, चुप्पे काम करौ जा, नहीं मन बतउबे, वन विक्स विक्स करइहा, निकाल लिया बहिन तुम्हार तीन की तीन जनन कइहाँ। आई ब्यूटी पार्लर जइहाँ तीन जनी। बहुत आई, बहुत रुपया बाढ़ा ना तुम्हरे पंचन के। हीरोइन बने का ज्यादा मरी ना जा, हीरोइन बने का। जौन हो उहे रही हो। कहूँ कटरीना कप्पा ना बन जइहो, कटरीना कप्पा। तब बूढ़ा तुम्हार का जा, तुमसे रुपया थोड़े मांगित है। हमार मनसवा मने कमाई के दियात है, तुम्हरे जेबे में ठूसत है, त मने 200-400 रुपया खर्चे कर लिया बा हम पंचे लइके, तब का होइ जाई 200-400 रुपया? अब निरावे लगवही करवही सब हाथ पाँव मुँह करिया होइगा। रक्षाबंधनवा का जाबे त का करिया हाथ लइके मुँह जाबे? हमहू पंचन का चमके का अधिकार है, चमके का। अपने अधिकार पा जाबे ना बूढ़ा, तब लइ लियाबे तुमसे आधा। जत्ता रुपया हमार मनसवा भेजत ना, सब बटाई लियाबे कुल हमसे। रामदीन की नानी, तुमहिन बाकी रहि गई रहे बोले कइहाँ। कहूँ का नहीं जाए, तीनों के तीनों जन का बताए दे, कहूँ कहूँ जाए का नहीं। चुप्पे घरन में बैठत जा, रुपया अत्ता बाढ़ा नहीं कि हमरे बेटवा कमाए कमाए, मेहनत करि करि के मरे जा रहा दिल्ली बम्बई, आ तुम पंचन का हीरोइन बनाए खातिन। हीरोइन नहीं बनावे के, घर में काम धंधा करो, ज्यादा उड़े का जरूरत नहीं ना। तुम्हार बेटवा कहिन ना है, तुम्हार बेटवा कहिन ना है कि रक्षाबंधन है पर हम अउबे तुमका रक्षाबंधन करावे लइ चलबे। आ तनिक ब्यूटी पार्लर मइहाँ जाए के तनिक सकल सूरत तनिक नीक कर लिहो, धान वान लगावे मइहाँ करिया वरिया परि गई हो तब। तुम्हार बेटवा कहिन ना है, चाहे ना माना, चाहे ना यकीन हुए तब फोन करके पूछ लियो कलुआ का बाप से। हाँ, हमार बेटवा जरूर कहिहैं, बड़ी नीकी हो ना तुम, खूबसूरत हो ना, तब हमार बेटवा कहिहैं ब्यूटी पार्लर चली जाओ। आई बड़ी हमरे बेटवा पइहाँ बोलाई, बड़ी अत्ती नीकी नहीं नानी होरी, हमार बेटवा कहिहैं, अत्ता दीवाने नहीं तुम पा। अरे बूढ़ा, ई धोखे में ना रहो, ई धोखे में। कलुआ का बाप हम पा लट्टू है, तुम्हार बेटवा लट्टू हम पंचन पइहाँ, तब तो ब्यूटी पार्लर भेजत ही है। सासू तेरा बेटा है हम पे दीवाना, सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना। वो बोले कि ब्यूटी पार्लर तुम जाना, वहाँ पे अपना तुम मुँह चमका के आना। हाँ? वहाँ पे अपना तुम मुँह चमका के आना। है रक्षाबंधन पे मुझको है जाना, है रक्षाबंधन पे मुझको है जाना, ब्यूटी पार्लर से मुँह चमका के आना। हाँ? है रक्षाबंधन पे मुझको है जाना, है रक्षाबंधन पे मुझको है जाना, ब्यूटी पार्लर से मुँह चमका के आना। ओ सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, ओ झिनकुआ का बप्पा है मुझ पे दीवाना, इल्जाम मोटका देवी पे न लगाना, इल्जाम मोटका देवी पे न लगाना। हाँ? तब बूढ़ा समझ गए, तुम्हरे बेटवा भेजे रहे ब्यूटी पार्लर, तो जाए रहन, बाय बाय। चला बड़का जीजी, चला, ई में हमार लटक लिया भाई, स्कूटीवा में है, चला। चल मझली, चल। हाँ?